का हथियार रखे था, लूटत जाता तू सब। ए, लाओ डंडा लाओ, मत बताई। अरे प्रधान। चल प्रधान, चल, चल। समझ के पीट दउते। का करत रहे इतना देर? मारा तो दिन में तोका बोलाए, रात देर लगाए से बीड़ी ले लग रास्ता में। पेट बहा दी। हाँ यार, बहुत चोरी फराद हैं। जनता मार या जनता कम आई। जनता, ए, इनका सब बांध दे, जल ले जा, बांधा हुई घरे में। इनका सबके प्रशासन के हवाले। ये जान ल्या, का तई, कोनो दिक्कत? नहीं, कोनो दिक्कत नहीं है, यार, कोई इतनी मनई लगा दीन गया है, जैसे होए बताई है। हाँ, एक चीज यो समझा। हाँ। जौन अटे कहो, सुनत है चोर बरदरान है को। हाँ प्रधान जी, चोर तो आजकल बहुत बरदरान है, हाँ। लेकिन कोनो दिक्कत नहीं है। एक चीज यो बता देता है, चोर हो चाहे जे हो, आए? एक चीज बताओ, जितना भी आदमी है अपने गांव में का सब समझा दे। हाँ। गांव में जितना आदमी अगर केहू भूला भटका अगर आवे, हाँ। तो पहले उनसे पूछा, ठीक है प्रधान जी। हैं, कि कहाँ तोहार घर है, कहाँ से आया, का काम है? ठीक है प्रधान जी। हैं, बिना बोले केहू मारे के नहीं। ठीक, ठीक प्रधान जी, आप अगर रुकत है तो, और अगर सरपट्टा अगर निकल जाता है, तो जा, जा। ठीक। ये बिना देखा केहू घर न बिगड़े। नहीं, ठीक है, ठीक। नहीं, इसे बेकसूरी में सोचा कि आदमी मान ले थोड़ा सा दिमाग से मान ले करे के होए, हाँ, हाँ। और आदमी मान ले आइ गवा, सब सोचेन चोर अटे, चोर अटे, मार द्या। तो केहू के बेटवा, और केहू के मनसेधू अगर हाथे से निकल जाए तो न मिले। नहीं। और नहीं तो जिससे देखो, अब देखो, ओका पकड़ के मार देन बेफोकट में। हाँ, ओका गलती ना रही प्रधान जी। ना रही ओका प्रधान जी। तो? ओका गलती ना रही, ओका फर्जी मार दे। अब ये देख ले, राम खिलौना के बेटौना अटे ना। हाँ, हाँ, हाँ। हमरे लगे यही से रोवे लाग। काहे लाग कि प्रधान जी ऐसे ऐसे कह देन गाँव वाले, हमके का करी बेटवा, नहीं जानत रहे हम। तो बेफोकट में मार देन बेचारे के। नहीं, नहीं, ठीक है, अब देख के देखा जाए कैसे के साथे गलत नहीं होता है। और सुन लिया, एक चीज यो समझ लिया, हमरे नाम के भद्दकी ना हो। नहीं, नहीं, आपके प्रधानी में ई जान लें कि गलत काम होबे न करे प्रधान जी, निश्चिंत दूसर का नंबर जनता जवन का है, तो पहले हम उनके सुनब, हम जनता के नौकर है। जे भी घरे में आवे, अगर हम रही, हाँ। या ना रही, या कतो घर रही, ठीक है। तो पहले नंबर उनके काम करा। ठीक, ठीक, प्रधान। है? ठीक। ये भी ना कि हमार बदनामी न हो कि प्रधान तोरे के घर है, ये चीज ना बा। नहीं, नहीं, जान ला, आपके बदनामी होगी प्रधान जी, तो हमारे सबके बदनामी होगी, पूरे गांव के बदनामी होगी। पूरे ग्राम सभा के बदनामी होगी प्रधान जी। बस इतना जान ला, देखा, ई भी ना अटे। देखा, अच्छा बेटवा, ये बतावा, ठीक है। तोका सबका घरे में खाना पानी? खाना पानी सब एकदम है। राशन वासन? राशन ओसन कोटेदार अपने यहाँ, कोनो दिक्कत नहीं है। पैसा कौड़ी? कोनो दिक्कत नहीं है प्रधान जी। ये बिना बेटवा के देखा, अब भाई हम जो अटे जाब कतौ उनका काम आया है। हाँ, हाँ। आए? हाँ। और जा, जा सबको पहले खेत देख के आवा। हाँ, आए? ठीक, और खेते में की जगह बता देता है। हाँ, आए? हाँ। खेते में जोन ओ आरी वाला जोन खेत आए। हाँ, हाँ, आए? हाँ, हाँ। ओका रख के छोड़ दे, ले ले, ओका कह दे ले आए। ठीक, नहरिया पर वाला ना? हाँ, हाँ, रख के कह दे, एक कुर्सी आ, कहिस कि प्रधान जी तनी मचाना डवैया रहे, रखवैया रहे। अच्छा, अच्छा। तो कह दे ले ले, कोनो दिक्कत नहीं। ठीक, ठीक, ठीक है? ठीक। जा, जा, जा देखा। हाँ। हाँ, हाँ, जा। बदनामी ना हो चाहिए, सबको जाने रे। ठीक है, ठीक, ठीक, ठीक। हाँ, ये जान ले। जनता हमार या जनता कम आई। जनता हमका चुने बाटे तो लायक हम काम कइ के देखाउब। ई नहीं ना उनका कहे हम 5 साल तो हम आई, तोरे लिए हम खड़ा ही आधी रात की, तो आधी रात की हम खड़ा रह भाई। और कौनो बात नहीं। चलिए रुको, देखित बताइए हम। अरे राम। ए, आवत हम नहीं हो। आवत तो हवा यहाँ, कहे तो है ना आवई की। अरे, मुन्हाई चलाऊ रघु, हम बतलाई ले। हाँ, यहाँ केहू देख ले। हाँ, चल। चल, आवा। चलो। ए, मुँह खा जाती है, यहीं बैठा। का वो यहीं बैठबू का? और का, यहीं ठीक लागत है भाई, ओके, कहूँ केहू आई गवा ना, तो देख ना ले। हाँ, सही है, बैठा। कहा था कई बजे कहीं आया आवे की? 2:30 बजे कहे रहे हैं। हमरा तो 2 बजे कहे रहे। तू आयन काहे नहीं, इतनी देर होई गया? अगर केहू देखी वो आरी बगली मने तो का कहिए? हमका लगता है दो चक्कू से दुनिया सत होई है का? पता नहीं, हमका नहीं पता है। चला लख लिख के जा, नावत हुई। हाँ, देख ले। कहा था ये हमरे जान जाइए, बहुत लेट हो जाए तो दिक्कत हो जाए फिर। अरे हमरो जान जाइए ना, तो भाई कहिए कहाँ चली गई है ये मटी दिनु, का निका करता है, 1 घंटा आए नहीं पावत है। चला लख लिए उते होंगे। हाँ, सही कहा है। दिखात ना यहाँ चारों कइती, का करी यार? तू बैठी रहा थोड़ी देर ये। कहा तई जल्दी जल्दी हम मोबाइलियो भूल गए घरा। अरे जे कहीं जाना तहाँ। हाँ, ओका तो जनता ही है। अरे हमार मोबाइल पानी में चली गए, तब वो जल्दी जल्दी में भूल के चली जाए, हम लेके ना आया ही। चला आवत हुई है, जा कहीं जानता तो आई ही। हाँ, आई हैं। लखना कुछ देर ये। डर नहीं लागता तोहरे? अरे दू जनी काहे के डेराई? अरे छोरा, डर लागत है। हाँ, आज हमार वाली मिले के बुलाए आए। का बात करता है बे? जब मजा आई जाए यार तो। अरे, हमरो वाली बुलाया है बे मिले के, एकदम जान ला इतनी लाजवाब, यह देखबे त कहबे। अरे यार, तई फोन वोन लगा के देख ले, पहुँच गए हम ओको कि नहीं? अरे बगल देख ला सारे, कौनो दिखात ना है, नहीं पीट जाऊँ। आओ, आओ, रुका, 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 रुका। फोनवा लगाए यार, दुई दान लगाए, लगबे नहीं बा। यार, एकदम मजा आया आज, एकदम चांदी है। यार, कट जात है यार फोनवा। आओ, चलिए, पहुँच गए हम। आओ, चला जाए। आओ। जानता है यार, यार, यो जान ले यार, बहुत चोराई भरदरानी है, एक बार मिले के हिम्मत नाहीं परत यार। हाँ यार, ये चोर सारे ड्रोन वाले मारे यहाँ दिमाग खराब कर दे। इन्हन को जो आपन सबका दिक्कत हो जात है। अरे, आराम से चला, पहले ये आरी बगली देख ले। अरे राम हो, आज जान ले, इतनी खुश है, जान ले, कुछ कहा ना। और सुना, हाँ। चला आवा, आरी बगल देखत के चले हो, केउ दिखात तो नहीं है। हाँ, नहीं भाई, चोर चोर कह के पेल के बहाय दिए हैं। हाँ, चला आवा, चला, चला। आओ, चलिए। कहत ही, चला अगुआ चली, नहीं तो हियाँ बैठी रहब ना, केहू चोर समझ के एकदम पीट के बहाय दी। हाँ यार, बहुत चोरी फराद हैं। चला। चलाओ, चलो। हाँ बे, अड्डा पहुँच तो गए। आओ, आओ, चल, चल, चल। अरे यार, हमरे डर लागत है यार। सारे डर नाही, तू प्यार में सब जाए, जाए, आवा। आओ, चल, फिर देख लियो जाए। हाँ, बैठा। अब आई है तो ठीक है, नहीं कोनो बात ही ना, हम चली जाब, ढेर लेट तक नहीं रुकब ना हम। अरे, तो झलक नती पता नहीं कहाँ रह गया है या नहीं पावत है। हमरे लागत है गुस्सा। बताओ भाई, मनसेधू वहाँ जान जाए ना तो का कहे? आवा ही बैठा पहले। हाँ, बैठा, 5 मिनट और लखब, नहीं चली चलब हम। हम चली जाब खुद ही। हाँ। ए, भाई तो गए, तोहरे देखात तो है बा। काहे तोहरे नहीं आवत है का? आवत हैं दोनों जने संगे नहीं हैं। हाँ, इतनी देर हो गया। तो है। बतावा ले, लखा लखा दिमाग खराब हो गया। अरे यार, वाह, गजब का लागत है यार। अरे यार, चला, चल बे, सामने बैठी यहाँ बे, डर लागत है। अरे यार, ये इनके चक्कर में मर जाब तबो चले। नहीं भैया, हम तो न मरबे भैया, अगर जियत रहब तो ढेर मेहरारू मिल जाए, ढेर लौंडिया मिल जाए। आवा चलो भाई, मौका का फायदा ले ली जाए। चल, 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 जल्दी चला। अरे आवा जल्दी, 1 घंटा लगावत है, पता नहीं का करता है सब जने। ये ज्यादा देर रुकबो ना करे, अगर आ जाइए तो। हाँ, गिर जाता बे, आन्हर है का? कैसे भहरा जाता है तू सब? ये तो तू दोनों जनी एक्के तरह के साड़ी पहिरे है, चिन्हाती नहीं है। अच्छा बताओ, इतनी देर का करत रहे, हाँ? अरे आवत रहे, जानत यहाँ चोरी के माहौल है, सारे ड्रोन वाले समझ के पीट डउते। का करत रहे इतना देर? मारा तो दिन में तो कब बुलाए, रात देर लगाए से बीड़ी ले लाग रास्ता में। अच्छा बताओ, बीड़ी पिए था का तू? बीड़ी ना है पिए, सार झूठ बोलता है, समझ तू ना है तू। आ तू हियाँ का, तो का यहीं बैठे के रहन, गौना तई का और बहरवा बैठी हो तू। अरे मोबाइल चली गई पानी में, जहाँ कह रहे हुई तो आई ही। पानी में तो है, उसे कम हुआ है, हजार। उठा हियाँ से चला पहले। चला, ओके, चला, बतिया भाई। ये हो, अपन समझ ले, हम चलते हैं। कहा तही, ये सब तो चला गए। अरे, तो हम तुम आओ, चली। हाँ, सोचत है, ये चली ना, ये तो देख ले, पकड़ा जाए। आओ, चले, आओ। चला। आशीष भाई, प्रधान जी इतना बढ़िया आदमी यहाँ, ई जान ले 15 साल होई कि प्रधान जी के प्रधानी करत। और 15 साल में अपने ग्राम सभा में चोरी कुछ ऐसा नहीं भा है। हाँ, और हम तू जौन है पूरा खेत बारी प्रधान जी के देखत रहत जाई थी का कैसे है। अरे धनवा यार, चल रहे हैं यहाँ का जानवर प्रधान जी वाला। हाँ यार, प्रधान जी के बतावे के पड़े कि जानवर परेशान कर दे यहाँ, पूरा चट डाले। एका घेरवावे के पड़े। प्रधान जी अन्नदाता हैं यार, सबके देत रहथिन जौन है, एमे से दान करत रहथिन। और यार आज प्रधान जी के चल के बतावे के पड़े ना कि कैसे तिरा चट डावत है, नहीं पूरी खेती नाश होई जाए। पूरी खेती नाश होई जाए। और वो वाला कहे यहाँ ओका दे के नहर किनारे वाला खेत जौन है, हाँ, ओका देवा दीन जाए और देखा जाए। चला यार, देख ली बगियो में, प्रधान जी कहे रहे, देख लिया बगियो। हाँ, हाँ, चला देख लीन जाए एक झलक जनी। वहीं बैठा, यही एक नंबर की जगह है, जान ले। हाँ, ज्यादा दूर ये जिन जा। बैठा, बैठा। कहाँ ते गिथबरी बुलाए रहे, हाँ? अरे, अब ढेर दिन होइ गया रहन मिले, यही के मारा हम कहे मिल उल ले। इतनी देर से लखत ही, हम कैसे घरे बताए के आए ही? केहू चली जावा ना, के देख उख लेही, आवा। अरे, मच्छर उच्छर कटी है। अरे, ऐसे बैठ के खटक जावा, नहीं कोनो देख लेही। हाँ। और एन्हन बिछो काहे फोनवा ना करतू तू? अरे, बहुत काम रहा था, एक जने आए यहाँ कमाए के ना। हाँ, एक मारा नहीं कह पाई। अच्छा, अरे तो जब इतना प्यार करत हो तो इतना सब ध्यान देवा करा, न रहा तब आवा करा। अरे सब जरूरी है, घर तो जरूरी है। हाँ, जरूरी तो है। उन्हन सारे देखा, उ साला इतना डेरात रहन, लेकिन अब जनतिन यहाँ प्यार कैसी बात है यार, साले के आवे के पड़ी, करी सही कहा था, बगैर मिले दिल नहीं माना। हाँ, अब जान ला, आवे के पड़ा, बहुत मजबूर। चला, यहीं बैठा जाए। एकदम मस्त जगह ही है। हाँ, आवा। कहा था और बतावा। और सब बढ़िया बाटे। इतनी देर से लखत ही नहीं हम। उ डेरात रहन सार, हम कहे, "डेरा जिन बे।" हाँ, डेरात हमहू बहुत रहे, लेकिन का करी? चला, ढेर देरिया होइ गया, हम चली घरे। अच्छा, जाबू का? और का करब हम? हम तो कहत ही बहुत फोनवा तू काहे गरियावत है? अरे का बताई, घर वाले बहुत दिमाग खराब कर दे हैं। तहार बियाह होइ गया तो चली गयो, आज मिला है मौका मिले के। अरे ऐसी कौनो बात नहीं, प्यार बराबर करब तोसी। ठीक है, कहत है। बतावा। बहुत डरात रहन, ओका बहुत समझाए नहीं, अगते नहीं रहन। अच्छा, कहत ही कल अउबे, कल हमार बर्थडे है। देखा, रात के जिन बुलाओ भैया, नहीं रात के देखा चोर चोर कोई बहुत मारत है। रात में तो बर्थडे मनाइन जात है। ये सब बात अबहीं ना कर। हाँ, तो लेट होइ गया, हम जाते घरे। लेट ओट नहीं भा, तनिक देर आवा और बात करा जाए, रोज मिले के मौका ना मिलता है। तो कहाँ घुसुरा जाता, हमार मच्छर काटत है। ऐसे आ गया मच्छर, तुम बताओ, मच्छर सच्छर के बात छोड़ा, अगर मच्छर के देखबू तो फिर बेकार हुए पूरा काम है। तो बताओ का कहा रहे हैं? तई मिल लेवा करा एक बराबर, तो जब फोन करा तो कहबू आज आइन न पउबे। का करी? अरे हे, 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 ये सभी कहाँ के? कहाँ घर है तोहार? कहाँ घर है? बुआ के लड़कियाँ हैं। हाँ, हाँ, छोड़ा, छोड़ा, छोड़ा। देखा था बुआ कितना लड़कियाँ हैं। इनका ले चला प्रधान जी लगे। कौन गाँव घर है इनके? घर आता है, हाँ? ए भैया, ए। हाँ, कहाँ से आया है बताओ? जान दिया, तोसे मिलित नहीं ना, फोन पे बात नहीं हो तो हमारी इच्छा नहीं भरत। हमारा कहूँ मन नहीं लागत। कौन है रे, कौन है? ये भैया। पकड़, पकड़, ए भैया, पकड़, ये तो देवर है ना उन्हें। कहाँ देवर नहीं, जंगलों में का कर जिता देवर है तो? अरे कुछ ना, खेत देखे आए रही। ए भैया छोड़ दे यार। काहे छोड़ दी? चल इनका प्रधान के लिया के। हाँ, चल इनका प्रधान लिया चलब। अरे यार भैया यार। चला प्रधान के लगे चला। ए भैया छोड़ दे, देवर है हमार। इनका कहाँ छोड़ दी ना? तू आवा। ए भैया कहाँ लिया चलता? चल। अरे भैया। चल प्रधान के लगे, चल। भैया। चल प्रधान के लगे। यार कुछ ले ले यार, कुछ ले ले। प्रधान के लगे। देवर लगत भैया। अरे पकड़े। कहाँ हो, ये कैसे? तू सब यही घूमत रहा का? और का? तू सब पकड़े हा का? अरे भैया। ले चला प्रधान के लगे, ले चला। ए भैया छोड़ दे यार। नहीं, ले चला। ए बे छोड़ दे। चल, चल प्रधान, चल। चल, चल। अरे बेइज्जती हो तो हियाँ का? ए भैया छोड़ दे यार। एकदम कौनो चीज की दिक्कत नहीं ना, चारों ओर एकदम गर्दा मचा दे। बाबू, हाँ? उनके धनगु के रहन केवाईसी करवावे का। अच्छा। तो सोचत ही चला जी ब्लॉक। हाँ। तो जैसन कहा वैसे कर लिया, और काम, और कोनो कागज होए, काम होए तो करवा लाई ब्लॉक से। सुना, जे जे गाँव के यहाँ बेटवा का समझ लिया, हाँ। नाक न कटे के चाहिए। नाक नहीं, जैसे उनके कई दिन से रखा रहन कागज, अब तो पलटत रहन फाइल नरेगा वाली। हाँ। तो हम देखा तो हम कहीं लाओ बजाई बाबू सोच ली, देखी अगर और कोनो कागज होए तो ले जावे ब्लॉक करवा लेबे। अच्छा सुना, देखा, हाँ। गाँव के जितना मनई होए, हाँ। उनका पहले सुने। हाँ। प्रधानी हम अपने बिना नाहीं, भगवान हमका दे, हम खुदे 50 बीघा काश्तकार है। नहीं, वो तो हब्बे है बाबू का। हाँ, हमका तो का खाए कमी नाहीं ना। नहीं। प्रधानी सिर्फ लड़त है, तो सिर्फ अपन गाँव सुधारा, अब मनई के सुना। हाँ। ई नियम हो। नहीं तो वो तो हब्बे है, जनता के सेवक ता हम तो हब्बे है ना। सुना, हाँ। 2000 रुपये दे दे। सेक्रेटरी का? हाँ। बाकी रहन का? नहीं, दे दे, कहत रहन, कहन प्रधान जी कुछ चाहिए, काम दे दे जा। चला ठीक है, जाई, चला जाई फिर हम। हाँ, जा। ठीक। जा करवाए कब आए? ठीक है बाबू। और सुना? हाँ। जाता जे के, हाँ। केवाईसी है, हाँ। 500 दे दे। बाबू, हूँ देख परत यार, कहाँ कहाँ दिए हम पैसा? 500 दे दे। अरे जा बेटवा, आए हमरे पास, जा। हाँ। जा दे दे। ठीक है। जा। दिक्कत जिन ले बेटवा, जब तक है जान ले कि एकदम गर्दा मचा दे। ठीक है बाबू। हाँ, प्रधानी जब तक लड़ब, रोब से लड़ब। हम वो काम न करब। एक दिन जाई वोट मांगे बिना, भाई जी हमको वोट दे, तोरे लिए यही करब, वो करब। अरे कुछ कह के देखावा, ओका प्रधान कहा दे। जा बेटवा, शेर की तरह प्रधान के बेटवा कहा। जा प्रधान। चल, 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 चल। ये जान ला कि ए भैया। इनका भाई देखा प्रधान जी, ये सब चोर हैं। चोर हैं, इनका सब पकड़ के बगिया से लेके आए। अच्छा। बगिया से पकड़ के ले आए हैं। का हो? का करे आ रहे? के करे ये लूटक पलाना है तो सबके? के रहे? ये रहन प्रधान जी, ये दोनों जने साथे रहन हैं। अच्छा। अच्छा, ये सब लूटक पलान में है। कहाँ घर पर है? कहाँ घर पर है वो? अरे, हमरे बुआ के लड़किया हैं प्रधान जी। अच्छा, अच्छा। हाँ। तू? अरे प्रधान जी, हमारे देवर हैं। अच्छा, अच्छा। ई बतावा, तू सब कहाँ गए रहे भैया? बगिया में का करत रहे तू सब? अरे, बगिया में नाहीं गए प्रधान जी, खेतवा में गए रहे हुई। अच्छा, अच्छा। ते तू कहाँ गया हो? अरे, हमार गौना ऐसे जाए लगबे रस्तों में परत। अच्छा, अच्छा, अभी 20 लठ मरवाएंगे ना प्रशासन बुलवा के, तब पता चलेगा तुम लोग को। नहीं प्रधान, अरे प्रधान जी, नहीं, ऐसी बात नहीं है। ए प्रधान जी, बगिया में तई रुक के हवा ले लागे का, हवा ले का प्रधान जी? अच्छा, हवा लेता, इस समय माहौल कितना गरम है, मालूम है तोका सबका? काती, तोहार सबके घर कहाँ पर है? ए, कहो ए? हाँ। केकरे घरे कहीं है सब मेहरारू? ये सब झूठ बोलती हैं प्रधान जी। ये सब बगिया में बैठ के एकदम झाड़ी में छुपा रहे ने दोनों जने। आय? एक झाड़ी पकड़ के लाए प्रधान जी। यार, आवत रहे आपके लगे, लावे नहीं देत रहे ने। भैया, अरे, तू सब का बोलत जाता है यार? ये सब झूठ बोलती हैं प्रधान जी आपके सामने। इनका सब प्रधान जी, ये सब क्यों झूठ बोलता है? अच्छा, अच्छा, सब झूठ बोलता है, रुका, हम दूध के दूध, पानी के पानी कइ दीते। ए प्रधान जी, हाँ। हमहिन सब अकेले सही बोलते हैं, ये सब झूठ बोलता है। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, तई, केकरे घरे क्या? आय? अरे प्रधान जी, गलती होइ गई, दोबारा तोरे गाँव कभो ना आऊ। हाँ भाई, काहे कि हमरे गाँव में परिंदा पर नहीं मार सकत। और तोहार का नाम है वो? हमार आकाश नाम है प्रधान जी। अच्छा, अच्छा, तोहार हो? हमार नाम सुभाष है। अच्छा, अच्छा, कहो, कहाँ पकड़ानी ने सब? ये सब प्रधान जी बगिया में पकड़ाने। अपने बगिया में, बड़कई बगिया में, जोन रोड के किनारे है, वही में दोनों जने छुपा रहन प्रधान जी। अच्छा, ठीक है, सुना। सब लुका के छुपा रहे हैं। अच्छा। ये सब लूटे के फिराक में रहन प्रधान जी, दिन दिन रास्ता देखत रहन सबे। अच्छा, ई बतावा, तोरे सबके पास का का हथियार है, केथा लूटत जात तू सब? ए, लाओ डंडा लाओ, मत बताई। अरे प्रधान, कौनो नहीं बाटे। का का सामान है तोरे सबके पास, बतावा। ई बतावा, तू केकरे दुलहिन हो, केकर पतोह हो? अरे प्रधान साहब, छिकरू क पतोह होई। अच्छा, अच्छा, छिकरू है अपने गौना को। हाँ, हाँ, प्रधान जी। बहुत सीधा मनई है। हाँ, वही तो। हाँ, अरे प्रधान जी, हम सब बहुत संस्कारे घरे के आटी। हाँ, हाँ, संस्कार, हाँ, अरे बहुत अच्छा आदमी है, तू सब अच्छा आदमी है। तू केकरे दुलहिन हो? लोटिया क पतोह प्रधान जी। अच्छा, अच्छा, ए हो। हाँ। लोटिया का है, लोटिया का है। हाँ, हाँ, हाँ। अपने गाँव के। हाँ, जो किनारे पे घर है। हाँ, किनारे। अच्छा, ठीक है। सुना, एक काम करा, तोका सबका बाइज्जत जौन आटे, हम उनके सबके घरे छोड़वा देते हैं, आए? अरे नहीं, हाँ। प्रधान जी, हम सब यहीं छोड़ दे, चला जाब अकेला। नहीं, नहीं, सुना, ए हो, हाँ। जा इनके जौन आटे घरे वाले के बोला लावा, हाँ। इनके घरे वाले के बोला के प्रधान जी, रह दे, नहीं, नहीं, गलती, काती आवाज ना उठक जाए, नहीं, बहुत मार, जा बोला के लेके आओ। ए प्रधान जी, ना, ना, बिल्कुल ना, ना, ना। हमरे गाँव में प्रधान जी, गोड़े गिरते ही छोड़ दे। ए हो, चला आवा, चला जा प्रधान जी। ए, पकड़ा इनका हो, पकड़ा। इनका पकड़ा, ए, इनका पकड़ा, पकड़ा इनका। ए, यहाँ आवा, यहाँ आवा। तो जान को भाग के। ये समझ ले, पहले आवे दे, तोरे घरे वाले के पहले चिन्हवाओ। ढीला नहीं है प्रधान जी सामने से। तू सब ए प्रधान जी, गलती हुई। आय? केकरे घरे के बताओ? केकरे घरे के? हाँ? केकरे घरे के? तू केकरे घरे के? क्या है इनके सबके घरे? हाँ? हाँ। ए प्रधान, छोड़ दे, हमको जाए दे। हाँ, का तई? लोटिया के पतोह हऊ ना? हाँ प्रधान, उनके पतोह हई। हाँ, इनका सबका चीन्हत या का तू सब? आय? देखी, ये तो हमार देवरनिया है। हाँ, इनके यहाँ लिया के चला है प्रधान जी। इनका ना चिन्हत है प्रधान जी हम सभी। आए। ए, इनका देखी, ये तो काजनी कहने इनका ए, इमुला। वो सामने कर, सामने कर। इनका हम ना चिन्हते हैं, सामने कर। कहाँ से आई हैं? सामने कर। ए, वीडियो बना, इनका वीडियो बना। अरे, बना दे, बना दे। प्रधान जी। कहती है, वीडियो बना, वीडियो, हाँ, बनाओ। केकरे घरे के, बताओ। बताओ, केकरे घरे के? बताओ, केकरे घरे के? कहते ही? हाँ। ये सब पकड़ान रही, इनका सबको देखा पहले। ए, प्रधान जी, वीडियो न बनावा, बहुत बदनामी हो जाए। ए, वीडियो बना, वीडियो बना। हमार देवरानी है। वीडियो बना इनका सब, बना वीडियो। पकड़ा प्रधान जी, इनका सबके। इनका सबका वही टाइप पकड़े। काती, मारा। काजनी के है। एका मारा, एका मारा। ए, उनके सामने से बना, उनके सामने से बना। प्रधान जी, वीडियो ना बना, बहुत बदनामी हो जाए। बदनामी दिन रात होता तो ऐसे ना होता। ए प्रधान जी, इनका पकड़ ले, हमका छोड़ दे। अच्छा, सुना, सुना। ए प्रधान जी, इनका पकड़ ले, हमका छोड़ दे। अच्छा, सुना, सुना, सुना। अच्छा, एक चीज है, हटाओ, जिन बनवा, हट जा। वीडियो जिन बनवा हो रहा है, देख के। का तई दुलहिन हो? हाँ, प्रधान जी। इनका तू आपन सुधारा, अपने घरे इनका ले जा, पहले इनका समझा दे के यहीं है। आ तू दुलहिन इनका समझावा। ये तो हमार देवरान है, लेकिन कहाँ से हम इनके साथे पकड़ी लिया आया? बुढ़ऊ के जौन नाक कटाए दू। कहाँ गए रहे घूमे? इनके हैं, इनके हैं। कहाँ मिल गए? उठा चला। अच्छा सुना, सुना, एक काम करा, तू सब खड़ा हुआ, खड़ा हुआ सबको। काते दुलहिन हो? हाँ प्रधान जी। बैठा रहा तू सबे। इनका जा लिया जा घरे, बाद में मिला बाय। हाँ। जा दुलहिन के लिया जा। लेकिन इनका देखे के है ना, कहाँ गए प्रधान जी, सुना। पता ले लिया कि के है। हम इनकी सबसे बाद में मिलते, पहले इनका सबको प्रशासन के बोलवाई तो। हाँ। जा लिया जा। हाँ, छोड़ा जी। रुका, रुका। बैठा रहना है तो हम मर्ची में झाड़ दे भाई। पुलिस दिन बोला, बहु मारत। ये जान लिया इनका सबका। काते दुलहिन हो? हाँ प्रधान जी। तू जा इनका लिया जा, बाद में मिलब। जा। ठीक है प्रधान जी। जा, आप सब जाएं। अरे, का छुड़वा दी, लेकिन मैं तू गैरो घासी के का, चला घरे। अरे, एक हाथ अब घरे चला, जौन हुआ घा, वो प्रधान जी खुदे अपन करी। हाँ, जा ले जा इनका सबको प्रशासन का। ए, का तई? कहाँ? ये क्यों सुना? ए, इनका सबको बांध दे, जा ले जा। बांधा हुई घरे में। इनका सबके प्रशासन के हवाले कर दी कि घरे में बांध दी? बांधा, पहले बताइए। बांधा इनका, बांधा, बांधा। आज देखिए हम प्रधानी के रोप के हम का चीज जाई। हम जान ले सबसे बड़ा विलेन हम ही नहीं। अब इनका देखाई तम, इनका सारी इश्कबाजी, इनका सबके भाई निकाल दी, जिंदगी भरे की इश्कबाजी न करिए। का बताई इनका, ले चला दलानी में आवत है हम। चल।